चलेन बहिनी नैहरे में, झंझटी से छुट्टी पाएन अब। अब बैठावे बूढ़ा दान अकेले दौर दौर, चाहे अपना बैठावे दौर दौर, चाहे देवरनियन से बैठवावे कूद कूद। हाँ बहिनी, एक दाइन हुए, एक दाइन जब हुई तब मोटकी, मोटकी, मोटकी के जैसे केउ हइये नाई है। बिना महतारी बाप के हुई गवा मोटकी जैसे। जे जवन पावे तवन कहे। राम दे बहिनी, अब्बे हमार माई देखी हमका ना तो खुशी के मारे नाचे लागी बहिनी। जब तक धान वान बैठाई बहिनी, तब तक वहीं रहा। हाँ बहिनी, बहुत जिउ कचाई गे बा, राम दे बहिनी, बहुत कचाई गे बा। माई के घरे जाएंगे, खूब मौज उड़ाएंगे, सोइन पकौड़ी खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। हाँ बहिनी, जैसे हमरे सब जाइत हन, चाहे हम, चाहे हमार बहिनिया, हमार अम्मा तुरंत जइहें, हरियर हरियर पाता तूर लइहें, सोइना वाला, अब बनाए ढरिहें सोइना। अब तेलवे में कुरकुरे तलत ही बहिनी, एस बढ़िया सोइना लागत है कि का बताई। चली थे बहिनी, खूब सोइना वोइना खाब जम के, पकौड़ी अकौड़ी छनवाए छनवाए। अब के सावन नैहरे में बिताए, पिछले 5 साल से बुढ़िया नैहरे नाई जाए दिए बा बहिनी। सावन में अब की बूढ़ा रहे फैलहरे, जात हई, चलत हई, खाए खाए सेहत बनाइब नैहरे में। देखत नाई है बहिनी, एनन बीचे केतना दुबराई गए हई हम। राम दे बहिनी, कुल ब्लाउजवा ढील होई गे बा हमार, कुल, कुल। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, सुनत है हो? रुक जाओ बड़की जिज्जी, रुक जाओ, कहाँ जाती है हो बड़की जिज्जी, रुक जाओ। अरे मोरी मैया, ई ललकी दखिनैया भतार काटिन हुए का बहिनी? अरे जिज्जी, रुक जाओ, रुक जा जिज्जी, ना जाओ जिज्जी, मोरी जिज्जी, अरे मोरी जिज्जी, जाओ ना रे जिज्जी, रुक जाओ। हम जानत रहेन, जानत रहेन कि ललकी दखिनैया भतार काटिन हमका सुकून से जाए नाई देहैं। अरे बड़की जिज्जी, मान जा ना, रिसियाई के जा बड़की जिज्जी। अरे हम जानित है बहिनी एनन कुल के भतार काटिन के, खूब नीक के जानित है एनन कुल के। कुल मोहातिन हमका थोड़ो, खाली धान बैठावे के मारे रोकत हन कुल भतार काटिन कि मोटका जिज्जी चली जइहें तो धनवा के बैठाई। लेकिन घबराओ ना भतार काटिन, घबराओ ना, हम लौट के तो जाब नाई, होई चाहे जवन। अरे ए ललका जिज्जी, मोटका जिज्जी तो रुकतिन नाई है। हाँ, लेकिन अगर बड़की जिज्जी चली जइहें तो अपने सबके धनवा के बैठ। बताओ दखिनाही, अपनो सब तो 2 साल से नैहरे नाई जाए पावत हई सावन में। जाओ ललका जिज्जी, हम तो सबसे छोट होई अबहीं। हमरे भैया आए रहे वा दिनवा ने, तबो नाई बुढ़ंची भेजी भतार काटी। मोटकनो गदहियो भैंसियो देखो कैसे लइके टुन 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 भागी हैं। हम जानत हई धनवा बैठावे के मारे भागत ही है ई मोटकी। ई तो सोचबे करत ही कि धनवा ना बैठावे के परे। यही नाते जात ही मोटकी नैहरे। हे जिज्जी, अगर गुस्से गुस्सा में बुलावा जाए तो ना रुकी मोटकी। हाँ, हाँ, मस्कवा तो लगावे के परी मोटकी के। ऐसे थोड़ो ना मानी बिना मस्कवा लगाए मोटकी गदहिया भैंसिया। हाँ, हाँ जिज्जी, चलो जल्दी से रोक लेव इन्हें, चाहे जैसे फुसलाए उसलाए के। हे जिज्जी, रुक जाओ जिज्जी, ना जाओ जिज्जी, हमार जिज्जी। हाँ जिज्जी, जाओ ना, तू चली जाबू तो हमरे सब कैसे रहब? हम ना जाब लौट के घरे, ना जाब, चाहे जौन हुई जाए, ना जाब। अरे बड़की अम्मा, ना जाओ गुस्साई के नैहरे। ई दहिजरक पूत कहाँ से पिछियाइ लिहिस दादा, अब तो ई और नाई जाए दी हमें। हे बड़की अम्मा, हमहू चलब नैहरे, हमहू चलब। दहिजरक पुतहु, जाओ घरे, हम आए बिहान। नाई बड़की अम्मा, तब तू चलो घरे, तू चलो। हाँ जिज्जी, चल चलो, देखो कलुओ जिदियाई गे बा, ना जाओ जिज्जी। चल भतार काटिन तो नहुन उहे सोचत रहे, इहो दहिजरक पुतवा इहे सोचत है। चल चल घरे। हाँ चलो जिज्जी, चली दखिनाही हमरो सब। चलो कल्लू, चलो, तू यहाँ का करत हो? हाँ चलो चलो दखिना अम्मा।